जाना हो बड़े भैया। हाँ, का बा? हम लकड़ी उकड़ी तोड़ के न ले आए पाउब, चाहे खाना द्या, चाहे लुआठे जिन द्या हमरे। उ काहे? टूटे यार, अरे यार, टूट तो गए यार भैया। चला। यार, आज लकड़ी नाही है खाना बनावे का। रुका, बोलाई तो भाई छोटके। सेवक राम, हियाँ आवा। हाँ, बतावा भैया, का बा? आज खाना ना आया, उ लकड़ी ना आया खाना बनावे का। तो हम का करी लकड़ी? तो जा तोड़ लावा लकड़ी। तू जौन है नहीं जाए तोड़ सकते यार। अरे चला जा यार, थका ही आज। हम बीमार ही यार। चला जा, अब तोका खउबे जौन खाबे। हाँ। समोसा खवाउबे? हाँ, खउबे। जात है। जा जल्दी लकड़ी तोड़ लावा। जा। जा। लकड़ी यार तोड़े क तो कहे यहाँ बड़े भैया, लेकिन यार कोनो औजार नहीं देहेन, न नहन्नी देहेन, न चक्कू का लकड़िया दांतवा से हम तोड़ब। बतावा यार भैया, नहीं यार लकड़ी तोड़े बता दे। हाँ यार भैया, देखान तो बा यार, एक ठी लकड़ी यार, यही के तोड़ी यार। यार भैया, मिली तो है लकड़ी यार, देखा, न नहन्नी दे यार, न चक्कू का, हम दांते से तोड़ी गा यार। बोलता ही तोरे जौन पाऊ तौने लइ गया, चाहे बने लकड़ी, खाना चाहे मिले चाहे जिन, है ना भैया? हाँ यार भैया, लागत है यार, होइ जाए, खनवा भरे के आज तो मिल जाए। तो ली यार भैया, नहीं बड़े भैया कहिहैं कहो तो लकड़िया नहीं लाए, समोसवो न खवइहैं और न रोटिये पी। बड़ी दिक्कत है यार, बुढ़ाई दाव। बड़े भैया तो मार डावत है यार, काम कराए कराए के बुखार हुआ है। अपने गदेलन का नहीं अढ़ौते, ना अपना करे, न बाप बना है लखनऊ के। से बुढ़ापा मनई से लकड़ी तोड़वावत है। अरे राम राम। एका यार भैया, तना तो मिल गया है यार। अरे यार, उखड़त नहीं न। ना तो यार भैया, औजारे कौनो देहेन, न हन्नी न चक्कू देहेन भैया। चलता ही लगावे सारे कान उचर जाए तो ठीक है, न उचर कौन बात नहीं भैया। यार भैया। अरे टूट, अरे जय हो पहलवान वीर बाबा की जय हो, कटवार महाराज की जय हो। तेरी यार न टूटे यार, अरे यार, टूट तो गए यार भैया। चला भैया, चला भैया, चला। टूट गए यार भैया। हाँ? यार भैया, आज तो कैसो तोड़ लीन यार भैया, अब चलता ही। अब आज कह दिए बड़े भैया से हम लकड़ी उकड़ी न तोड़ पाउब, चाहे खाए के देहा, चाहे जिन दे। हाँ, चाहे जिन दे। बताई। जाना हो बड़े भैया। हाँ, का बा? हम लकड़ी उकड़ी तोड़ के न ले आए पाउब, चाहे खाना द्या, चाहे लुआठे जिन द्या हमरे। उ काहे? अब है ले थी नौकर बनाई। काहे का, का भवा? हाँ, चोट लाग गए और का भवा? कैसे चोटिया लाग? न नहानी दे रहा, न चक्कू दे रहा, लकड़ी काटे का हाथे तोड़त तो लागे न चोट हमरे। अच्छा। हाँ, हमार दवाई करावा। ओसे नहीं मतलब है, ले चला हमका भरता करा। पगलान है का? हाँ। भरता करा कि भर्ती करी? अरे होइ गया, हम पढ़े लिखे नहीं न यार, तो जनता यहाँ पढ़ाया तो हइये नहीं। कहाँ ले चली? चला हमका रानी स्वरूप में भरता करा। रानी स्वरूप आटे कि स्वरूप रानी आटे? तो यार हम पढ़े लिखे नहीं न यार, लंठ बने यही यार, तो हम नहीं जानित यार, तू तो पढ़े लिखे यहाँ समझे के चाही। कहाँ बा ई? कहाँ बा? हाँ। अरे यार, इलाहाबाद में बा अस्पताल। इलाहाबाद कि इलाहाबाद? यार, जब पढ़ाया लिखाया नहीं, तो पढ़े लिखे नहीं, तो का जानब हम यार। इलाहाबाद करता, इलाहाबाद आटे उ। चला, हमें फिर आता है, जल्दी भरता करा बस। बहाना ना बताओ। चला ठीक है, चला दुआरे बैठा, हम गाड़ी बुलावत ही। हाँ, गाड़ी बुलाओ, चाहे घोड़ा गधा बुलाओ। हाँ, चला बैठा, दुआरे आवत ही। जल्दी। बुलावत ही।